सुबियर होइगा। जानो का, लागत है आज हमहू सोई गएन, बड़ी देर कइ देन उठे मा लागत है। बहिनी भैया आरो जरि जाए, नवरातन का महीना चलता है, 3 बजे 4 बजे नाही उठी तो सुबेरवा सुबेरवा चली जाई थी काटे बीने तो का करी। अब आज जर जाए, हमारे अखिया लाग गए, सोई गएन। का जानी कहाँ ललकी दखिनाही बाटिन, कब नहाब धोब, तो कब पूजा पाठ करब, तो कब जाब हम भला खेते से वानी। अब आज तो जर जाए, सनिचर आए, लइ जाए पर एक लोटा जलो छोड़े, बड़ी देर लागे यही सब मा। हमें तो दोपहर होइ जात पूजा पाठ करे में। एक जनी हमरे बूढ़ा बाटी, उनका तो कुछ कराइन का ना कहो कबो, न नहा के एक लोटा जल तो कबो छोड़बे नहीं करती जल्दी से। बस उनके खाए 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 लाग रहा था, अब बस बिटिया का मरी गई है और बिल्कुल उनका कुछ जान नहीं पड़ता है बूढ़ा के हमरी। बस लड़ाई जानत ही और कुछ नहीं जानती है। देवता भवानी बिल्कुल कराई नहीं जानती। जब से हम आएन बहिनी, यही मनई के मूड़े पे मार बुढ़िया सौंप दी सब कुछ। नहीं ना के बने हाथे तिउ तिउहारे कुछ बनाए के चढ़ाई दिए भाई। हाँ, एक चीज के मलिकाना जनावत है हमार बुढ़िया, रुपया के ताई। जब बेटवा रुपया भेजी है, तो वही लागे, अका लिए ताई हाथ फैलाए रही है। और कथुआ ताई नहीं, रुपया के ताई हाथ फैलाए रही है बूढ़ा कि कब जल्दी बेटवा दिए, कब जल्दी थामी, आ थाम के जल्दी बिटिया कमरिया के दे दी। कहूँ पायल गढ़ा दी, कहूँ गटई गढ़ा दी, कहूँ हार गढ़ा दी, कहूँ नथुनी गढ़ा दी। यह गढ़ावा सारी जिंदगी बीत जाता है। का कर नहीं, घर द्वारा सब लदाई दिए, एक ठी पिकअप उकअप कइ के। मुला उनके चलत ना है बूढ़ा का, नहीं तो यहिया के मटिया पठाई दिए बिटिया बखिया। बहिनी जब से काल से आई ही नंदेऊ हमरे, का बताई, नहीं तो हम तो चली जाई बहिनी काटो, लेकिन हमरे देवरान का यस परेशान के बाटे, दुई ठोर पिलाई लइके आई हैं। चदौरी, उनका तो हमार यस देखे आँखी फूटती है जब से आवा है। न जानी कवन गेदारा है, छगड़ी भरा है, छगड़ी। कुचुर, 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 हरदम उनका खाइन का चाही। भर थरिया खाए लइहे, न कौनो बोले के सहूर, न चाले के सहूर, न बैठे के ढंग, न उठे के ढंग। बस उहे सिखाए दे बाटी, भलल, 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 नाक हियाँ जीभी लटकी रहे, न सफाई का सहूर ढंग सिखाए बाटी, न कौनो गुने ढंगे, न पढ़े लिखे के सहूर बा। ऐसे मलिच्छिन अपना, वैसे मलिच्छ गेदहरा पैदा कैले हट करिया कोरिया। ए बहिनी, देखी तो हमरे दखिनाही ललकी का कहती हैं, काई मांगी साइती कि भाई वो सौतिन है, हम तो सौतिन रहेन आज। हम नहीं जगाएन तो वो दुई नहीं उठी आज। कि उठ जाई। अब बूढ़ा का अब्बा है तो उनके रामायण शुरू होइ गई, महाभारत। कर, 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 वो बड़ेरी पर से ना उतरिया हुआ भिनसार उनका। का करे बेचारी ना नहीं दुई ना। ओनहु के लगाए ना रहत है, सारा दिन टहलिया करत करत थक जात ही। और घर में बैठी थोड़ टहल ना रहत है। बनाओ, खवाओ, मांजा, धो, खैंची पे बर्तन, कुल घर का कपड़ा लत्ता धो, छांटब, दुई ना बेचारी वही में लाग रहत ही। ओनहु के लगाए नहीं, यानी 10-11 बज जात ही बेचारी के, बनाए खाए के पहुड़े सोवत है। मुला बूढ़ा के नेकी बदी ना है ना, एक्को पैसा का मरे। आज तो हमरे घरा में केहू सनकत मनकत नाय न। आखिर सब कहाँ चला गए हैं, नाही देखात है, न बोलत है, न डोलत है। का जनी कौनी टहली में लाग गया है, हमरे दुई जनी देउरानी है, वहू नाही देखाती हैं। अब यहाँ तो कहिए बड़की जिज्जी हे ही करे बाय, हो ही करे बाय। अब का जनी कहाँ बैठी है, जाए जाए, कहाँ गए बाटी। हे भगवान, ई सवाई देखो। अरे राम राम, ई तो 8 बजत हिया, ये दुई ना वही सौतिन यहाँ ललकी दखिनाही। अरे राम राम, हम तो ऊपर के मुड़वा के उठी नियर की नाही जरिया चली आवत ही। नीचवा देखती ना रखवाला नीचवा के पहुड़ा बाटे। हाय रे दैया। अरे राम राम, कौनी जूनी खाए पिए के बने भगवान, कौनी जूनी चाय नाश्ता मिले आज। ई त दुइनो सुअवतिया हैं। अरे हे ललकी, ललकी, अरे ओ दखिनाही, अरे उठ, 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 उठ जल्दी, भिनसार होइगा, 9-10 बज गई। तू सोउबे करबू दू जनी 10 बजे ले। हे भगवान, अब बुढ़िया है त पता है तुझे डंडा डारे, घबरान काहे बाटू। अब जे चाय मांगे न पाए, तब दू जनी दराज उतार ले। सो, सो यारू 8 बजे ले। अरे राम हो, कहाँ बड़की जिज्जी खपड़िया पर बोलतिया, बड़े कुचुर कुचुर के हे बाटू, सुअवै नहीं दिए तो किंचा भाई। अरे, अरे मुँहा तो उघरबू, मुँहा खोल के देखा, देखा का हुअत है। तो कुचुर कुचुर करी माई हरिउ, देखा, देखा कितना घाम निकरी आवा बा। जन परी यहाँ भाई 8 बजती है तुमका, देखा नहीं पड़ता, चिता नहीं पड़ता है। गजब मेहरारू है तुहू लेकिन दू जनी। अरे हे भगवान, ई तो घाम निकरि आवा यार, तो हम सौती नहीं अतरी जून होई गए। जा बड़की जिज्जी, अबहीं के गोहरावे आयु तू, कहाँ रहे अबहीं पे तू भगला भगवान। अरे यार ललका जिज्जी, ललका जिज्जी, अरे उठा ता, देखा तो घाम निकरि आवा एकदम। हमहू सोवत रहन, तू अबहीं सौती नहीं यहाँ। अरे कबे चौका बर्तन हुए, अब बुढ़िया आए तो देखा आज कवन दुर्दशा करत हमार तुहार। अरे दखिनाही, सोवे ते ओंघई बहुत जोर लागिया। का गोहार लगाए हो खपड़िया बहिनी माया तू। अरे यार ललकी, ललकी भतार काटी नहीं के। सुनते काहे नहीं रे कि उड़ा दी खटिया तुअर? कही तो है 8 बज गए, उठबू ना, उठबू ना, तो कहती है का दिमाग खराब के सुआया देती नहीं रे। इनका जनाई नहीं पड़ता, घाम फूला बा, देखता तने जोर से, जैसे इनका ना देखाई पड़ता है। हम मुँह मूंद लइहे, तनका ना जनाई पड़े, भिनसार भवा कि रात भय बाय। अरे बड़की जिज्जी, का बताई तुमसे, आज हम सपन देखत रहेनी, सपने में चली गए रहन परदेस, अपने उनके लगे, वहीं रहेन उन्हें हमहू नहू। अरे वही सपना हम खोई रहन बड़की जिज्जी, का बताई, जो तू जगाए दिहु तो हम जाग गएन, नहीं आज हम सोते रही तो गजब होइगा बड़की जिज्जी, तो घाम निकरिया हो। जा भगवान, ऐसे आँख हमारे आज लागी गए। अच्छा तो दू जनी उठ लिया खटिया छोड़ छोड़, जल्दी जल्दी, नहीं अब्बा ई सपन तोहार ना हकीकत में बदले वाला बा। घबरान काहे बाटू, जवन तू परदेस घूमती हो सपने में सारी रात। अब्बा यही जूनी ना, यही जूनी अब्बा तोहार, अब्बा मजा निकाल ली है बूढ़ा आवती है। घबरान काहे बाटू, ऐसे है हवा से लड़ा थी, हवा से ना आज कुदारी से लड़ी है आज। और जौन मेहरारू है, बूढ़ा नहीं है, बुढ़िया नहीं, कंटा के ही मिली है, तका ना जानती हो तू। है नहीं तो राजा सपन देखे पहुनी है, वह नियादिया सपने में देखे राजा बन गया, सुबेर भा वह झिल गई कटिया, वह झिल गई कथरी मिली है। का जानी कौन सपन देखे पहुनी है, 12 बजती है तो उठाई ना जून न हो, 8-8 बज जाई है, न जानी कौन सवान सुआ थी। चला बहिनी दखिनहा, चला उठा चली, माजा सैता जाए, बनावा जाए, नाही तब अब्बा बुढ़िया आज उतारे। अरे यार ललका जिज्जी का बताई, हमार तो जियरा उबियाए गबा, राम दे कहत ही, ए घर के टहली से चौका बर्तन मांजब सैतब बनाउब खवाउब, हम बहुत उबियाए गए ही। और जब से वह आई काल से, तब से तो हम कुछ ज्यादा उबियाए गए हैं। उनसे, उनके लड़कन से प्या प्या च्या प्या कहे रही हैं सारा दिन। उनका खाइन का चाही, लेहे कटोरा, लेहे कटोरा, कटोरा पर कटोरा जुटा रही हैं। मामी हे का दइ दिया, मामी हो का खाबे, मामी हे ही बनाइ दिया, मामी होई बनाइ दिया, ये कहे रही हैं बहिनी। हमार तो बहुत जियरा गबा उबियाए। और जय दिन करिता कहते नहीं सोहे दे दिया जवाब हम। अब आई देखियो काली तनी मेहनत करके 2-3 बजे 12 बनाए हम। मोहे जूठ ना लाग रहा 2 बजी रही। अब बूढ़ा कहती है सूधे बरवा बनावा करा खनवा, नहीं तो कच्चा पक्का ना बना के धरा करा। नहीं बताओ तो हर दो जन के बोल बोली बूढ़ा कि काठे करौटे। बूढ़ा के बोल जौनी है हमरे देही में आगी न लागत हो उनके बोल सुन के, यही जान लियो। उबिया माई हरु उबिया, अब्बा तोहार बताए बुढ़िया घबरान काहे बाटू तू दो जनी। अरे वाह मटकी, मोटकी, अरे वाह ललकी दखिनाही, कहाँ गइस रे त तीनों मिला? अबहीं आज चौका बर्तन नहीं भवा, कहाँ करती है? हाँ, तीनों जनी कबिया करी टहली में लागी हवा है। हे भगवान, अबहीं हमरे चूल्हा में यही जान लिया पता नहीं लाग है, देखत हा करिया करिया चूल्हा परा बाय, खाए खाए बर्तन छितरावा बाय, न जानी कहाँ तीनों जनी बैठी हैं जाए जाए, का जनी अबहीं सोती नहीं है। वाले मेहरारू, वाले मेहरारू, मेहरारू ना हो, मेहरारा हो तू। का जनी कहाँ बैठी है मोटकी, का जनी कहाँ बा, मोटकी नहीं देखाती है। ऐसी यह उहो, एक्कौ मिलक नहीं जान पड़ता है। हमार नाती, हमार नातिन दुनो चाय नाश्ता मांगिहैं, हम कहाँ से दिया भगवान? ऐसे जीव बियाह देहे बाटी हमार तीनों जनी। ये मना कहा तनका तीनों जनी कह दिया अलग, तो भले रहिए, ऐसा नहीं भले रहिए। ये तीन का तीनों जनी एक खान यहाँ, एक खपड़ा का नौहाई। ये सिंहा बस हैया यहाँ ये। ए भगवान, अरे तो दोनों अबहीं 8 बज गई, सोतिन यहाँ से रे, ललकी दखिनाही। अरे राम राम, ई सोवाई भगवान ए बहिनी, कबले सोइहैं ऐसे करिहैं? कब तू बहिनी चाय पानी बनौबू, कब मांजबू सैतबू बताओ? दुई पलरी गोबर हम गएन काढ़ के पाथि आएन, गोरू बछरू लगाए आएन, खवाए चराए आएन, बांध छुअरी आएन। अबहीं तो दुई जनी सोतिन यहाँ। वाह रे बिटिहनी, वाह ले मेहरारू, वाह भाई, हमही बोली त हमही खराब यही आए, ससुइये खराब ही है, पतोहिए बड़ी नीक ही है। बतावा भैया बहिनी हरा, ये सबके पतोह है भाई जो ले सोत होइहैं 8-8 बजे ले, 8 बजत ही है। और देखा घड़ी में देख के आई था, 8:30 बजे के टाइम होती है। ये बताओ 8:30 बजे सोत ही है। आपे बताओ हरो भैया बहिनी हरो, आपे बतावत जाए इनका सबका सहूर सिखाए दिया जा, हमरे सिखाए तो अबे सीख भई। और इनका महतारी बाप का जनी का सिखाए के पठाए बा, देखा था दू जनी बैठी बैठी पिछौरा उड़ उड़ कैसे, जैसे जान पड़ता है बेमार ही भई बाटी। अबे हमार नात और हमार नातिन दुइनो मंगिहैं चाय नाश्ता, अब हम कहाँ से दिए बब्बे भगवान? अतरी जून होई गए, जून सुअवती हैं, बर्तन चौका ना आए के हे बाटी, और दुइनो मंजन करता है, हमार बिटिया मंजन करती है। तीनों जने वही चाही गया आशा लखत है, भौजी चाय बनाए हैं, अहिया भौजी हनका देखी ता सोवती हैं, ए भौजी चाय बनावती हैं। अब का करी, बेचारी ललकी दखिनाही कौनो लगाए नहीं, हम सारा दिन लोग झटपटा करत ही, कच्ची मछरी अस बेचारी थकी जात ही। ई बुढ़िया के बात तो हमसे करात ही ना, का जनी काहे। यही मन कहत है झगड़े करी एह बुढ़िया से, ऐसे जीव जारे बाय हमारी बुढ़िया। देखत है कैसे चिल्लाती है, कैसे फेंकरती है नरी फैलाए फैलाए, मुँह फैलाए वैसे नरिया, नरिया आत मुँह है, एके फैला बाय। चला भला तू दू जनी उठी आयो, बड़े ताजुब के बात होई गए, बड़े ताजुब के बात होई गए। चला तू दू जनी उठी आयो, बहुत बढ़िया किहू हो बहिनी हरो। बताओ, अब एक कब उठी हैं? हगे मुँह तू दू जनी कहाँ जाबू? अबरी जून हो गई, 8 बज गई, हमरे घरे लेटरिंग बनी बाय, हमरे घरे लेटरिंग ना बनी, कहाँ जाबू बतावा? कुल सामान देखात है, मनई चारा वार सामाने कुल फैल गए, राई कटती है मनई के, केराव कटती है मनई के, गोहूँ पाक गवा, कटे वाला होई गवा, सामाने भरे मनई बैठा है, कहाँ तू जाबू आखिर? कहाँ जाबू हगे मुँह? बतावा, जो ना भाई उठी यहाँ दू जनी, अंगिरात खड़ी यहाँ। अच्छा हे बूढ़ा, अब तो चुपाई मार लेतू तो भले रहता लक्ष्मी। बहुत बोलियो, चाहे वही के एक दाएं कहा, चाहे वही हजार दाएं कहा, जान गए कि नहीं? जब बेचारिन के अखिए लाग गए, सोए गई तो का करे? सारा दिन तो दौड़ावा करत कुकुरियन की नहीं। कहूँ यारी अकला कैला ललकी दखिनाही, कहूँ होका कैला ललकी दखिनाही, कहूँ होका कैला, यह करावा करबू। आखिर जब सोए गई दोनों तो का चिल्लाती है? बड़ी भलवती, तो तोरे जो नाई बाटी बिटिया रानी, उन्हें करे तू मान सहित लियती, चूल्हा बार के चहिया बना के पी लियती। का करे का? हमरे दो, तीन जनी के भरोसा बैठी हैं। हैं? आई बाटी हियाँ बड़ी उज बन जनावे। चिल्लाए आई बाटी खोपड़ी पे। जात जनावे कि हाँ, हम यही खान का यही। चिल्लाई है खोपड़ी पे आई के। ई ना कहती कि लाओ, अब माना सोइन गई, गेदहरा आई है तोहार बिटिया तो अब तोहरी ताई लड़का आए, बिटिया, बहिनी, बच्चा, कल का कहत रही हूँ? वैसे यहू सब तो केहू गेदहरा रही, जौन चिल्लाती है, चोकरती है, सड़े नियन की नाई सड़ाती है। अतरा जोर जोर न चिल्लात ना मनई जाने, यहाँ पतोह सोती है 8 बजे ले। हे मोटकी, एक बात यहाँ जानती हस तै, तै ज्यादा बोलिस ना, तै हमसे तो बिल्कुल ना बोलिस आज। ऐसे तो सुबेरे काल कुफारे बोलिस तो झगड़ा भय है, ऐसे तो आज फिर आई हस कुफारे बोले। तै वनका दुइनो के हम कुछ बोला करी, डांटा करी, त तै बीचे में ना बोला कर, तही वनका दुइनो खराब कर देती हम, और केहू नहीं। तोरन लगे बैठ बैठ वे दुइनो बर्बाद ही हैं, और बाकी सही रही ही, अबहीं तक का एकदम ठीक रही। अब तोहरे परछाई लागत ही है मोटकी, फतार काटव नहीं के। हियाँ हमार बिटिया आई बा तुहे तीन जनी के बनावे खवावे, कि आई बा 4 दिन की ताई घूमे टहरे सुपास करे, कि हाँ जाई किंचा हाथ गोड़ अपन जौन है शुद्ध कर कैली। हुआँ तो सारा जिंदगी जाए दिन रहत, आए दिन करते रहत, बनावत या खवावा करे, कपड़ा लत्ता सास ससुर के सब करत है। हियाँ आवत है, त जाई चल लौड़ी चरिया लागे, बिटियावा हमार, वही के परसन ताप में मरी है ना मांजे सहिते, चाहे करा चाहे ना करा, जान गयो कि नाही, हमारी बिटिया के तो पटाई थी केहू ना, नहीं ठीक है ना खाए तू, जान लिहू मोटका, तू बहुत काबिल है, भतार काटव नहीं के, ये बहुत बोला टपर टपर, है नहीं तो। बोलत त बूढ़ा, बोलत त का कह लेबू? ये बोले वाला करबू त बोलत त है, काहे के लड़ो, काहे के बोलो हमारी देवरानी का? की आयो तू बोले वाली? बड़ी तू आई बाटू, हाँ, हम सिखाए दे है। हाँ, हम रोक देन कि आज 8 बजे सोयू तू। ललका को रोक देन, दखिना को रोक देन कि आज उठियो ना, जानियो नहीं तू। हम सिखाए आई उनका दुइनो का। तू हम सिखाए देबे, तू सीख ली वहाँ से। आ तू सोए ली बिहान 8 बजे ले, जानियो? बुढ़न चाव नहीं के, तू बहुत काट के बाटियो। तू का बनाए ना, तू केकरा बात किया का बताई? उन्हें उनका जो नहीं है, उनके चटकीला के बूढ़ा का सिखती है तू ना, तो चटकीला के बूढ़ा का ना बनाए रहो। हम एक दिन में तुम्हें सुधार दिए, घबरान काहे बाटियो? तू एका ना जानू कि का बताई पतोहियन का, घर में मारब, गरियाब, पतोहिया सुना करी है, सीधी सीधी बाटी बोली है ना, तो एका ना जानू, एका जान लियो, तो का हम उठाए के दाई मारब, ज्यादा बोलबू तो। हो बूढ़ा, अबहीं तू हमका जानतिउ नाही कि तो ज्यादा ओवर एक्टिंग ना करा करो, जितना करा करो उतना चले जावा करे। अपनी बिटिया कह दिया, जो उठी बा सुबेरे तो उसे चूल्हा उल्हा सैंत लिए और चाय वाय बनाए लिए, जौन दुठी अगड़ी छगड़ी लइके आई बा, ओका पियाए उआए दिए बनाए के। आ हमरे सबके भरोसा ना रहे, जब छुट्टी पाउब तो वही लागे बनाउब दोपहरे के खाना वाना, तो सब जने खायो, ना मन कहे तो उहो ना बनाउब। जा जौन करे के होए, कइ लिए जायो, कुल घर आए, समझ्यो? ना समझ्यो? आज तुमका बता देता है, आ जा फोन करके बता दू अपने बेटवन से, उन्हों को ना डराए तू छिन्नी काटन का, जान गयो कि नहीं? अरे हे रे दखिनाही, दिया घताओ बड़की जिज्जी त लागत है बुढ़िया के ऊपर खौरियाई गई का, खौरियाई गई बड़की जिज्जी। का करे वैसे बूढ़ा बोलती नहीं है दखिनाही, तो का करे बड़की जिज्जी? आखिर अब जब सोई गवा गा तो का करी अब? कौनो जान के सोई गए ने, चिल्लाए लागी पहुँचता है। हाँ, ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो खौरियाई गई बुढ़िया के ऊपर। पूरा ही जनात है हमका तो। हाँ, इनका तो आज हमें असला रूप देखाइगा बड़की जिज्जी के। ये तो पूरा मारी हिलाए के धई दिही। वैसे बूढ़ा हइये बाटी, बूढ़ा तो भले बाय। भर मुँहे के लुकाठा जब तक नाही मिलता, तब तक बूढ़ा सही नाय रहती। हमसे तुमसे तो जीत जात ही, लेकिन बड़की जिज्जी से न जीत पइहैं। उनका तो जनबे करत ही, बड़की जिज्जी जवन बोलत ही, मुँहे पे बोलत ही, पीठ पीछे तो बोलती नहीं, चाहे लागे चाहे छाड़े। ए, नहीं तो, तब सही बा, अब लड़े सास पतुआ। हम तो यहीं से देखत ही, देखत ही, जेके पलरा गंभीर देखब, वही के वारी झुक जाब। अब बड़की जिज्जी तो हमरे कुछ कहिए ना, वही तो उनके भरे बूढ़ा भरे तो खुदे हैं, का उनका का बोलिहैं, पकड़ के दई मरिहैं। बड़की जिज्जी पटक देइहैं उठाई के, बूढ़ा थोड़ा जीतिहैं उनसे।